कहो बच्चा, अच्छा तोहरिया बप्पा थवईगिरी से केतना कमाए लावत होइहैं महीना में? बियहवा हमसे अपने बिटियावा का करबो और पूछत हो बप्पा का तनखहिया। आजकल लड़की अपने बापे के ऊपर ज्यादा भरोसा राखत है। बाप का नौकरी चाकरी देखी के अगर बिटिया का बियाह कर दो तो करे खाए कौनो कमी नाहीं रही। बपऊ का पूछब जरूरी है। आप लोग बताओ जे केतना कमाई लेत होइहैं मिस्त्रीगिरिया से? अरे मने 500-600 रुपया रोज दिहाड़ी कमात है। कहूँ कहूँ ठेका लइ लेत है तो एक एक महीना घर ही ना आवत है। पहिले तू ही बताइ दो केतना कमात हो, हमरे बप्पा के पूछे डारत हो। भैया लड़िकवा तो गजबे बोलत बा। लड़िकवा सही बोलत बा, हमरिया मरद बहुत कमात है। हमार बेटवा नरदहवो बहुत काबिल लड़िका है। ई काकर नरदाहे वरदाहे नाव धरा दिहा गए रहा? अच्छा, आप बताओ, आपके बिटियावा का काव नाव है? अरे बिटियावा, जैसे हमार बिटियावा कोयल अस बोलैली, वैसा वकर नाव कोयली है। सुने हो निरहू? हमार दे सुनी था सार, अपना खपरिया से बिटिया ऐसे होई तब कोयली धराए है। हो देख रे अम्मा, इनके बिटियावा का कोयली नाव है। हम बाऊ नाई करब कोयली वैली से। अरे सुनो सुनो, हे दमाद राम, हमरे वर मुँह करो, कोयली देवी नाव है। हाँ रे बाऊ, फुरे कहे नौवा नाई निक लागत है इनके बिटियावा का। हे, आधार कार्डे में तहारे बिटिया का नाव है हो? बाऊ, तोहरे जबानी से तो लागत है तू पढ़े लिखे नाई हो, ई मेर बोलत हो। हाँ हाँ, हम पढ़े लिखे तो नाई है, लेकिन तुहुक देखी थे बड़ा पढ़ा लिखा लागत हो। हम्मे दमाद राम पहिले में बनाई दिहो, अभी बिटिया बियाह नाई। ऐसे जहाँ जहाँ देखत जात होबो, तहाँ तहाँ कुल लड़कन का दमाद राम बनाई देत होबो। बड़ा मजा आवत है मर्दे। हाँ मर्दे, खाली मौज ले, कुछ बोला नाई जाई। हाँ, सही। नाही बाऊ, केहू के नाही अपन दमाद बनाए, तू ही का बनैबे है, यही नाते निकारन हम वहाँ से सोच समझ के। बतायो नाई कि आधार कार्ड में तोहरे बिटिया का नाव है? भैया हो, तुहा हमार दमाद बने का है, हमसे प्रेम से बोलो। बिटियावा हमार बड़ी सुंदर ही, इतना बढ़िया गढ़निया है कि काव बताई, गोल का मुँह है। कोयली देवी नाव है आधार कार्ड मा। देवी ओवी का करे नौवा कगवा लगाए दिहे रहो? कोयली कुमारी नाई लगा पावत रहो? कोयली कुमारी लगाए होते तो कई लीत। मर्दे, गजब मजा आवत है। हाँ सार, हमरे लोग का दउवे नहीं देता बतुआए का। भैया जौन होइगा तौन होइगा, जब यहाँ आई तो देवी कटवाए के कुमारी लिखवाए दिहो। अरे नाव आव के कौन बात है, देवी और कुमारी दोनों कह देबे। बोल लियो। भैया हमसे तू बड़ा जवाब सवाल करत हौ, तहार नाव नरदाहे है तो हमार बिटियावा नाई बगदी जाई सुनी के, बहुते जोर बगदी। अरे तो नरदाहे है, हम का करी, हमार महतारी दादा धराई दे रहे जब। वैसे जान लो बाऊ, हमरे बिटिया के कोयली नाव हमरे ही लोग धरावा गा है। ए नरदाहे, और कुछ जरूरी चीज पूछो, ई नाव गाँव मा ना लटका रह जाओ। हाँ, कुछ बात आगे बढ़ाओ, लड़की सड़की देखे जाबो कि नाई, ब्याह तय तुआम करबो कि नाई? अब आप लोग भरोसेमंद गाँव के मनई हो और विश्वास कई काम मा बोलवा के लाही, जौन कहबो तौन करब। अरे बाबू, कुछ नहीं, वो कुछ नहीं, भरोसेमंद वंद ना कहो हमरे लोग का, आपन दिमाग लगाओ, जमाना बड़ा खराब है। हाँ बाऊ, तुहें अगर पसंद है तो हमरे लोग कहाँ है? का कहत रे अम्मा? जौन तोका पसंद है बाऊ, है हमहू खाए। अरे बिटियावा, इनका बनावे खवावे जानत हो, फुहर उहर ना रहे और काव चाही। हे, कै तक पढ़े बा हो तोहर बिटियावा? भैया लागत है दिमगवा सुनेव नाई, नाव आव लिखे जानत बा कलमी लइका। कलमी लइका और क्यों कलम से नाई लिखत? हाँ, जान परत है सब बैलक ढरका पिया वाले से लिखत है। अगमा काहे नहीं पढ़ाए रहे हो? भैया अगमा यह नाते नाई पढ़ावा ग, जुग जमाना रद्दी है। बिटिये वहीं तक पढ़ी गाँव मा, कक्षा 1 कक्षा 2 तक, ओकरिया बाद मा पास के कक्षा मा बड़े दूर रहा तो नाई लिखान भैया। हो देखो, कक्षा 1 से 5 तक होत है स्कूल गाँव मा, और तू कहा तो कक्षा 1 तक 2 तक पढ़ी, ओकरे बाद 6 मा आगे नाई लिखान। बात बदले में बड़ा आगे देखात हो। नहीं भैया, बात बदले में बड़ा पीछे है, आगे ना है, तू दमाद हो, तुहसे बड़ाई नहीं करब। तो ई तो हम सोचत रहन तू पैंट बुशर्ट पहिनत होबो, तू तो धोती कुर्ता पहिनल हो। अरे तो यसे का भैया, हमसे बिहवा नाई ना तहार होई, होए हमरे बिटियावा से, उ पहिनत बस समीज सलवार। बहुत सुखे। अरे सार नरदहवा कुल अपने डील कैली। हाँ, यही नाते तो कही तो कुछ ना बोलो। तो मने स्मार्ट स्मार्ट लागत ही तार बिटियावा हमरे घत। देखो हम कितना बढ़िया बार कटाए हई। तो यो होनी सिंगा। सार बौरान है। अरे भैया, अभी तू नवा नवा बम्बई से आहो, गोड़े में से जूता उता नाई तोहरे निकरी। तहार कहे के मतलब है बाद में चप्पलो नाई पहिनबा? तोहरे बिटिया के बारे में जब कुछ पूछी था तो देखी था तू बात बहुत टारत हो। अरे लड़के में ही फंसे रहेंगे आप, अरे कुछ महतरियों से पूछ डारो। नाही भैया, लड़िका अगर ढेर बातचीत कइ लेत है तो ज्यादा ठीक है, बाद में महतारी बापे का गाँव गढ़ी का न कोसे। सार समधियो उतने होशियार है जितना दमदार। जस लद्दन तस पद्दन घोड़ी। ऐसन है ना, हे समधी, अब जान लो समधिये कही था। लड़िकवा हमार कहत रहा कि हम बियहवा में विदाई कराई बिटिया के, गवन अवन नाई लई पाए। कराई लो, कराई लो, बियहवे में विदा कराई लो, का करे खाए? और जौन गवन के राही लाइत, जौन गौने मा सामान देत्यो, उहे बियहो मा दे दियो दुगना दुगना। बाऊ आगे हमरे और बिटिया हई, उतना मांगो जितना चली जाए। आइए नरदाई, तनी जल्दी करो, हमरे लोग का बाजारे जाए के, को तरकारी अरकारी घरे नाई है। जरूरी जरूरी बात कह लो। तो बाऊ अगर तोहरे औरो बिटिया हई, तो इतना तो देबे करबो, मोटरसाइकिल भय, घड़ी भय, चैन भय, अंगूठी भय, कि नाई देबो इहो? इतना तो दइन देब। ठीक है, 2.5 लाख कैसो दे दिहो। मर्दे, हमरे लोग झूठो बैठ गए, जब नरदहवे कुल डील करत है तो नहको आवा गए। ये सार कलजुगिहा लड़िका हुआ है। और बाऊ एका जान लियो, वहाँ बात बदले ना आवे के बाद बराती मा, हम बिटिया तहार बियहवे में लइबे। कम हंसो मर्दे। अरे ठीक है, बियहवे मा विदा कइ देब, हमरे आगे और बिटिये बाटी, अच्छा ही रही हमार। बिटियावा देखी के करा जाए कि वैसे बियाहवा? ओ देखो, बिना बिटियावा देखे वैसे कइ लेब बियाहवा? बहुत होशियार देखात हो तू। कानी वानी तो नाई बा तहार बिटियावा हो? नाई बाऊ, कानी तो नाई बा, देखती बा दोनों अखियां। हाँ तो बिना देखे नाई करब। और सुनो, देखे अइबा तो हम रहबा और यही गौवा में की बड़की माई दुई जनी हमार हई, तीन जनी, उनके लोग रहिहैं, ना हमार अम्मा जइहैं ना बप्पा। ठीक है भैया, जो तुहाँ अच्छा लागे तेका लइका, ओकर कौन बात है। और एक चीज और सुन लियो, ये दोनों जने जौन बप्पा हमरे बगले बैठा है, एक एक ठो सोने का अंगूठी इनके दुई जने का दे दिहो। हमरे बाप खुरपाहे का बहुत बड़ा चिन्हार हुआ दोनों जने गाँव मा। अरे बाऊ, अपने बाप का नाव ना लियो, तू तो आड़े हमरो नाव लेबो। अच्छा, तू बतिया काहे दुआ दत हो? बताओ, अंगूठिया देबो दोनों जने कि नाई? ये ठीक है मर्दे, अनो बड़े भाग से बैठा गए रहा है के। ठीक है, ठीक है, बनवा देबा अंगूठी। ये सुखवा, जुगाड़ लगाई है, ब्याह होई जरिया के एक ठो अंगूठी मिल जाई। हाँ, वह तो कही था, चाहे करिए हो तो का। भैया, एक डरा हमें दाबत है, आप लोग गार्जियन के रूप में बैठा हो, आप लोग तनी सुनल जाए दिमाग से। हाँ, हाँ, कहा जा, कहा जा, सुनई करती बैठा है। कहा जाए, कहा जाए, जौन आपके मन मा है। और का करे है हमरे लोग यहाँ? बिटियावा तनिक लड़िकवा से 9 नाई तो 10, तनिक सांवर ही बस। हो देखा, 9 नाई तो 10, तनिक सांवर ही बस। बढ़िया कविता बनावे बुढ़ऊ। अरे हे नरदा हे, तनिक हमरे वर मुँह करो तो। बहुत बतुआ लिहो तू अपने मन का। हमरे लोग का बैठाए का करे हो, जब बड़े बड़े को तनिको इज्जत नाई करे खाए। लड़की चाहे तनी वर सौरे ही तो का भाई, तू बहुत गरहर हो सार। ये मर्दे सारे वारे ना कहो नरधावक, हथो कर बर देखुआ है। अरे नास भजान के कही था, अंगूठिया नहीं पावे खाए, तनी वर डेरवाई दी। एक बात कान खोल के सुन लो नरदा हे, हम हो गए रहन बियाह, मोट रही हमार मेहरारू। सोचियन कि बियाह के बाद लई जाब अपने घरे दुबरवाई दिया बाय। और दुबरवावे का के कहे और मोटाई गई, तो का अपन मेहरारू छोड़ दिहन? जेकर जैसे लिखा रहत तेकर तेही स्वत है। और तुहे करती का पता उहे बिटिया बनावली होता। हमरो देखत हो, इतना उम्र होई गए रहा, कुलवर लड़की देख देख रिजेक्ट करत चला गए, अंत मा जैसे लिखा रहा तेहिस भाई। ठीक है बड़के बप्पा लोग, अगर बिटियावा लड़ाका नाई होई, टेढ़ नाई होई, झगड़ालू नाई होई, तब पक्का है कइले। टेढ़े या सोझे का कौन बात आई गए हमा? मर्द मेहरारू के एकरे नाई झगड़ा हुअत? दिना भरन 10 दाई मोटकी से झगड़ा हमार हुअल करत हो, व्यवहार हो जात है। हाँ, झगड़ा हमरो दुई परानी मा दिन भर टुन्न फुन्न हुअल करत है, व्यवहार हो जात है। करे नरदहवा, तोर बप्पा रहत है तो हमसे नहीं दिना भर हरदम झगड़ा हुअल करत है, व्यवहार हो जात है। हे तो पक्का जानो हो, आइब तहर बिटिया देखा है। कह दियो बढ़िया हीरोइन मॉडल मेकअप वेकअप कई के बढ़िया से सामने आई हैं, जौने से हम पसंद है आई जाए बस, बाकी बात जाए भाड़ मा। ठीक है भैया, ठीक है, अपनिया बस भर कह दे बहिनी, बढ़िया से स्मार्ट हो जा, अच्छे से ढंग से पहिन ओढ़ लिए करुआ जा और काव। किया, एक रोज नाई, ब्याह के बाद वन्हा हरदम मेंटेन रहे हमरे घरे। जैसन माना हुई वैसन रखे बाबू ब्याह के बाद। तो पक्का है भैया लोग? हाँ, हाँ, ठीक है, पक्का है, लड़की देखा अपन जइहे सब है। हमरे लोग नाई रहे, लेडीज लोग जइहे, ये लड़कवा जाई। तो जाना जाब जइहे लड़की देखा, पक्का है। हाँ, अपन लड़की देखे के तैयारी कइ लिहो इंतजाम। बिहाने आइब हो। ठीक है भैया, बिहाने आओ, कौनो डर नाई है। काहे अस कहत हो, डेरातो रहो का? अरे जरूर है, तनिक तनिक डेरात रहन कि नाही ना कह दियो। अब तो एकदम डर खत्म होई गए, दुई जने जौन गार्जियन मा बैठा रहे, वो अगुआ होई गए। हमर देख ठो अंगूठी करती अगुआ बन के बैठ गवा के भौजियो जी जनिए तो बहुत बोली हैं। प्रहुरे सारे सुखवा, अब ओकरी मा मूड़ पर आए तो पहरुआ का गिनती। चुपाई मारे रहो, जौन होई तौन देखा जाए, अंगूठी मिल जा बस।